बड़की अम्मा, तू मिट गई, तू बर्बाद होइ गई, बर्बाद होइ गई बड़की अम्मा। का रे कलुआ, का हम बर्बाद होइ गए ना, का भय? अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा दूसर बड़की अम्मा लावत हैं हम्मे खातिर। अरे भाग दहिजरा पुतवा झूठा कहूँ का, नहीं भाग के गयो? हम्मे कौन बड़की अम्मा, अभी तक 10 रुपया पावत रहन, बड़के बप्पा देत रहन, तुमसे लेत रहन, 20 रुपया हुअत रहा। अब हम्मे कौन? अब हम 10 रुपया और पाई, हमार 30 रुपया हुई, और का? अरे मने त कहाँ सुने हैं, कैसे जानत है दूसर लावत हैं? नाई बड़की अम्मा, वही सुखे से बतुआत रहिन कि हम्मे ये बहुत परेशान करेली, मारेनी हम्मे। अब हम इन्हें नाई राखब, छोड़ दिए और दूसर लेके आई। अच्छा रुको, रुको, अब हम सुखे के लगे फोन लगाइत बाटी। हेलो सुखे भैया। हाँ भौजी, पाए लागी। खुश रहा, खुश रहा सुखे भैया। और बताओ, कहित हई कि भैया तोहार कौनो बात तुमसे बतुआत रहिन, बतावत रहिन? बात ही तो बहुत बतुआवा करत हिन हमसे, लेकिन तो तू कौने बात के बारे में बात करत हुई, एका तो बताओ हम्मे। कौनो मेहरारू लावत हइन सुनेन है? हाँ, हाँ भौजी, ई तो सही सुने है। निरहू भैया एक दिन हमसे डिस्कस करत रहे, कहत रहे कि चलो एक दिन लई आई। तब तू का कहे हो उनसे? नाही भौजी, तब हम इहे कहेन है कि भौजी के तू बहुत कचुआए हो और परेशान किहे बाटू। भौजी तोरे खुदे नाही रहे चाहत ही, ठीक है, तो अपना तू व्यवस्था कइ लियो, कहूँ लियो जाओ। तो कहिन है ना भौजी कि एक दिन चलो, तो हम कहेन कि रुकी जाओ, जरई वरई आई के बाद छोड़ ली बिया हुआ, तब चलित बाटी। इहे बस भौजी, जे नाई के छोड़ के बियवा उते बाटी, पहुँचत है इहे अभी नहीं है, और छुट्टी पायन है अभी नहीं है। वो तो ई भय कि हाथो गोड़ नाई धोए बाटी अबहिन हम बहिन। तो अब चाहे भौजी आज संझा के, नाई तो बिहान भी नहीं के चली जाई आने। अच्छा, अच्छा, तो तोहरे दुनो जने कहाँ है? तनी घरहूँ चला आओ तो। हाँ भौजी, ये भैया लगही हैं न, अब्बे आइत है। सही कहे कलुआ, बहुत सही कहे, बहुत सही टाइम पे हम्मे बताए थे। लेकिन बड़की अम्मा, तू कौनो बात सोचियो ना, हम आई कल्लू अबहिन बैठा बाटिन। जब कल्लू बहुत ज्यादा दिमाग लगावत हिन, वहीं बड़की अम्मा दिमाग ऐसा लगाइब, ऐसा लगाइब, ऐसा चक्री चलाइब कि वही में सब जने पिस जइहें। बहुत सही कहे कल्लू, बहुत सही। हम्मे तोहरे पूरा भरोसा है, विश्वास है। देखे सुखवा, देखे कलुआ पहुँचा बाटे। अरे कलुआ बताए हुए ई पक्का है। अरे भैया, तो यही के नाते तो कलुआ के सामने कहल गए रहा कि जाई कलुआ और भौजी के बताई, तो भौजी लाइन पे अइहैं। हमहू जानत रहन कि ई सार सोवत नाई बा, खाली चदरिया मुँह डाल के सूता बाटे। सुखे भैया, हम एन्हे तो निकम्मा निठल्ला जनते रहन, लेकिन तो तुमसे ऐसा नाई जानत रहन, जानो कि इतना हमरे सथवा तू छल करबो। अरे भौजी, हम रामो राम बताई थे, हम कौनो छल कपट नाई करेन है तोहरे सथवा, नाई करेन है।